का हो हमार बड़की जिज्जी, कब्बे से पनिया में हली हो, ठंडी नाय लागत बा? पनिया में हली बाड़ू, कब्बे से ठंडी नाय लागत बा हो बड़की जिज्जी? मोटका जिज्जी क ठंडी कहाँ से लागी जब मोट भैंस है? उनके खुदे ही 4 कुंटल के देह है तो उनके ठंडी कहाँ लागी? ए बड़की जिज्जी, काहे बोलत नाय हो हमसे, रिसियाइल उसियाइल हो का? नाही रे ललकी, हम का तोसे गुस्सा होब? बनवरिया दहिजरा क पूत से परेशान है, अपने मर्द से परेशान है, दहिजरा क पूत से। लइ ना जाते ना भगवती धरे। ए मोटकी भैंसी, हमें कुछ कहे मत। पहिले बताइ देती, हमहू तो यही ठंडवा में आइके मरत हई। ठंडी में सिंगाड़ा काढ़े आई तो ठंडी नाई लागी मोटकी भैंसियो? तोहरी खाली ठंडी लागत है, हमरे नाई। बे तोहरे मुंह में आग धई देब, ठीक बा? हमसे झगड़ा ना कर, बनवरिया दहिजरा क पूत। हमरे एक बाती के तर ना करत है। अपने माई से बोले के रहे ना तो तोर मुँहे जर सुलुग जात है। तोरे एको बतिये नाई रह जात अपने माई से कहे के। बोल दहिजरा क पुतवा, कौन मेहरारू जात है ठंडी में सिंगाड़ा काढ़े? देखे है कौनो मेहरारू के? ठंडी में लइके आए बाटे हमें सिंगाड़ा तूरत तो हमरे निमोनिया नाई पकड़ ली दहिजरा क पुतवा? हमरे ठंडी कारला पकड़ ली तो हम का करब? तोरे पकड़ी तो हमरे ना पकड़ी निमोनिया कारला? पकड़ ली हमें ठंडिया तो सिंगड़वा हमें का कामे करी? हमरे ठंडी वंडी लग जाई तो हम का करब? सिंगाड़ा का होई, हमें नाई काम है। ई मोटकी भैंसिया के ना, तिनको भर ना अकिल, वही ठंडी में लइके चली आइस। बुढ़िया बुढ़वा खाओ, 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 खाओ करत रहे, मनई ना लगवा पावत रहे काढ़े खरती। जरूरी रहल कि पतोहिए बेटउ पठवई त सिंगाड़ा तूर लावे? मैं का करे के लिए आए लाए, अपना आए होते। यस ठंडिया में हमार हथवा हथवा कांपे लाग, दहिजरा क पूत नहीं के। ठंडी के मारे हमार हथवा सुन्न होई गया बा, दांत बाजे लाग बाटे। हम जानत है कि ते तूरे के नाते नौटंकी करत है। ए बड़की जिज्जी, का बड़कनू से हमेशा झगड़ती रहत हो? जल्दी जल्दी तोड़ ले, नाहीं तोहरे ऊपर बूढ़ा बरसे लगी है। तो अब्बे और ठंडी के मारे कँपबू जिज्जी, जल्दी से तोड़ लियो। ए ललकी, आज जो बुढ़िया बोल दीस ना घरे जाए पे, उठाए उठाए पटक देब, उनके परनवा हच से निकर जाई बुढ़िया भतार काटब। राम प्यारे होइ जइहें तब। ए मोटकी भैंसिया, तोर माई दादा राम प्यारे होइ जाए। इतना दिन से हमार दादा सिंगाड़े क खेती करे हैं, तोड़ तोड़ खियाइन हमरे सबके। आज जब हमरे दादा खियावे के समय आए बा, तो हमरे दादा गरियावत ही मोटको भैंसियो। ए बनवरिया, कम में गुस्सा लगवाए ना, तब गुस्सा लगवाए बा ना, ई पनियन तोका बोर बोर मारब आज। कहीं तलवा में बोर के मार डारब और जाब अपन दूसर बियाह कइ लेब। अरे बड़की जिज्जी, तुम्हें पता है तू का बोलते हो? ललकी भतार काटी, बहुत ज्यादा ना बोल, तहूँ तो दूसरे का है, तो हमहू दूसरे चली जाब तो कौन बात होइ जाई? बड़की जिज्जी, हमें कुछ ना कहू, काहे अपने दाई खराब लागत बा? देख बनवरिया, हमरे खाते ना अपने माई दादा लड़ाई ना करबे ना, तब तोका ही बताइब। अब हम तोका छोड़ के ना नैहरे चल जाब, नाई लड़बे तो। इन्हीं हमरे बुढ़वा बुढ़िया से कौनो मतलब नाई है, चाहे तू मरा चाहे जिया। खाली हमरे बुढ़िया बुढ़वा पैसा पैसा लौकत है। हो बड़की जिज्जी, बूढ़ा अपने साथ पैसा लेके जइहें का? बूढ़ा ही बनाए देत ही, जब तक बूढ़ा ही बनाए देत ही तब तू ही के बनावत है न बूढ़ा, जब तक है न बूढ़ा तब तक बनावत ही। खेत बारी संभालत ही बूढ़ा, तोहरे बस के कुछ नाई है। ए ललकी, जानत है, हम अपने नैहरे में ई कुल काम नाई करे रहन है, हमरे भैया ये कह नाई करे देत रहा, हम खाली बैठ के खाना वाना खात रहन। आए के ना काव काव नाई करन, मछरी मारन, सिंगाड़ा तोड़न, गल्ली गल्ली ऐसन कौनो चीज नाई बचल है जो हम करे ना होई। हम का जानी कैसे मछरी मार जाता, कैसे सिंगाड़ा तोड़ जात है, ई चोरी कैसे कई जात है, कुल यहाँ हमें सीखे के पड़ा है। ये बड़की जिज्जी, नैहर सासुर का करे बना रहत है? ये बड़की जिज्जी, गुस्सा छोड़ दे, बूढ़ा गुस्सा ना करा। वो सखी सहेला साथे हऊ, काहे गुस्सा इतना करत हिउ? घरो गुस्साती हो बूढ़े के ऊपर, इहूँ गुस्साती हो, वो बूढ़ पुरनिया है ना, उनके ऊपर गुस्सा उस्सा ना करो, वह बोले दो जैसे बोलत ही। अरे उनके सिंगाड़ा खाए के मन कहे होई, तो कहे होइहें जा पतोहिया बेटउआ तूर ला सिंगाड़वा, तो बोए ही तो उन्हें खाए तो हका हइये है। अपने सखी सहेला के पौलो के बादो इतना गुस्सा। ये जिज्जी, सिंगड़वा का करू इतना कुल्ले? बेच जाए रे ललकी, और का करब? सब्जिया एकदम चुटुक के होत है, एकदम चुटकार होत है। का बताई बड़की जिज्जी, खइले के बाद एका एकदम खात चली जाबू। पता नाई चली बड़की जिज्जी, जितना सब्जिया बनाए रहबू उतना खात चली जाबू, पतो नाई चली तुहें, पेट फाटे के नाई डराबू। अकेले खाई लेबू ना, तुहें पतो नाई चली कि सब्जिया कब खतम होई गए। सही में ललकी इतना नीक होत है, आज चलब हम बनाइब, खाब खूब, पेट फाटे के नाई डराब। हाँ बड़की जिज्जी, एका भदेलन धई के बफियाए दे तब बनावे। पदेलन धई दिहू उबाले का, जैसे उतारी खाबू जैसे खोवा लागी बड़की जिज्जी। ए ललकी, इतना मत बखान कर, नाहीं त अब्बे ई तलवा हमार लरवा चुए लागी। तब अब्बे भर जाई, हमरे लार लार टपके लाग बा, हमरे एकदम मुँह में से लार टपके लागल बा। सुने में इतना नीक लागत बा, खाए में केतना नीक लागी। ए ललकी, एका रोटी से खाए जाई कि भाते से खाए जाई? बड़की जिज्जी, एका अरवा भाते से और सिंगाड़ा के सब्जी लइके खाई, खूब अच्छा लागी, चुटुक एकदम। अरे मोटकी भैंसिया, ते खाए खातिर सपना देखत है? केतना मोटाबे, अबहिन कम मोटान है? मोटाए मोटाए हमें मरिहे लागत बा। बेचे खातिर कि खाए खातिर? ते तो अकेले खाए डरबे, भदियला होत। देखो झिनकू बप्पा, हमार मूड ना ठनकायो, हमें गुस्सा ना लगायो। सबेरे से आई ही 4 बजे, सिंगाड़ा तोड़त है। ठंडवा लागत बा तो हम 10 किलो बनाए खाए लेब तो का होइ जाई? ए बड़की जीजी, जब बनायू तो हमहू के बुलाए लियो और दखिनहियो के बुलाए लियो। ए ललकी, हम तोका बताइब कैसे कैसे बनाए जात है। ललकी, जब ते वैसे बताइबे तब बनाई, तब उंगरिया चाटा चाटा ना पतराए जात है। हूँ बड़की जीजी, खूब नीक मजाक करत हो। मजाक ना करत है, हम सही में कहत है, उंगरिया चाटा चाटा ना पतराए जाई। ये बड़की जीजी, चौरे के मोट रोटी बनाई लिहू ना। ये ललकी, ते जौन जौन कहबे ना, वो हम बनाइब, बनाई के अपने दोनों सहेलियन के बुलाइब, हमहू खाब, उन्हों के खियाइब। हमार माई दादा, हम कहाँ जाब? बनवरिया, तोरे खातिर, तोरे माई खातिर खिचड़ी उचड़ी डाल दिया, वो खाई लिए। मेहरारून के आगे ना मर्दन के झुके के परत है, झुके के परत है। ए बड़की जीजी, सिंगड़वा तूर उठा है, चलो जल्दी घरे उठाओ, चलो। ए भैया बाबू लोग, हमार सिंगड़वा तूरल वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक कर दियो, चैनल पर नए हो तो जाके सब्सक्राइब कर लियो। ए भैया बाबू लोग, हमार और झिनकू बप्पा सिंगाड़ा तूरल वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक कर दियो। ए भैया बाबू लोग, हमार कार्टून वीडियो अच्छा लाग हो तो लाइक कर दियो।